अरे राम हो। खदेरुआ, ओ खदेरुआ, कहाँ चला गवा दादा? का हो पप्पा? अरे घर में हरदम घुसरा रहबो। तो का करी, खाना पीना ना खाई पी? अरे दिना भर खनवे पीना खाओ, घूम घूम के घरे बैठा रहो। चला जाओ खेते में, लहसुन निराय डारो, आलू पे यहाँ माटी वाटी चढ़ावे के। तो पुर पुर हमहीं से कहि पावत हो, अपने पतोहिया ना कहि पावत हो कि जाए आलू माटी चढ़ाई दिए? हम नाव ले ले कोहे के ना कहि पाइब, हम सबका कहित है, जाओ। लहसुनो तो भौरे लायक होई गा है। हाँ, तब जाओ भौरो, कि हम जाई भौरी? अब तू भौर देबा तो कुछ होई जाई? चला जाओ अब। खाली तमाकू खाई ले पो, हियाँ पंचायत करे बैठ जाबो। अब चला जाओ, दिमाग ना सनकाओ हमार। चलो भौरवाओ। हम ना जाबे कहूँ, करो चाहे नाश कइ दियो सब। कहाँ गइस रे? गरम मरत हो, नीलमी? हे, सुतारे जबनिया निकारे हो। बस। तो कहूँ गलत कहियन कुछ? बहुत ज्यादा तू बोलत जात हो। अरे प्यार से कहे न। अच्छा। नीलम जी कहाँ हो? यही मेरे कहे। सुतारे बोला करा करो, का बे बताओ, कौन काम है? खुरपी उठाए लाओ और चलो भौरो का लहसुन। अच्छा। हाँ। तो लेके जाते हो ना, भौरते हो ना? काहे तू ना भौरबो? सुतारे बोलते तो भौरे देते हैं। और चली भौरी, ये बतिया पई, हाँ? अरे तो तुहका कवन लाठी उठाए के मार दिया ना, तू भड़कत ही उतना। बस जहाँ जवनिया तहाँ रख, हम लाए के दीत है। हम जाब नाई भौरा। तमीज से बोले होते हो ना, तो पूरा भौर देते हैं। का कह दियन यार, भड़क गई है। हले। अरे आदमी होई तो इतना ना कह सकित है। आदमी हो तो सुतारे प्रेम से बोलो, प्रेम से बात करो। प्रेम से का कही बताओ? का तो कहाँ ही हो, खुरपिया ले आओ, चलो लहसुन भौरे के। अच्छा। ठीक है? तो कहित है, चलो हो। अच्छा। लहसुन भौरे के, आओ। अच्छा। चलो। जब हम बताए दिए ना तब आए बतावे, हैं? रास्ता सिखावे। तो चलो हम लहसुन भौरे थे, तो माटी चढ़ायो। हाँ, चलो कुछ करवाए दे, चलो। आओ। पहले मटिया चढ़ाई कि ओका पहले भौरा जाए? चलो पहले लहसुन खेतवा में की जौन घसिया है ओका पहले निराओ, तब भौरो। तो आओ, कहूँ हम अकेले करे के, तू तो करे के। हाँ, करे के, चलो। बैठबो अब कि खड़ी रहबो? तो सफा देखे कवन मेर करत हो तू? अच्छा, तो हम्मे देखत हियो भाई, तक देखबे नाहीं किहो है। हाँ, देख ली कवन मेर करत हो, कुल काट ना दियो लहसुनवा। बड़ा सफा वाला बना, हाँ। लहसुन नाहीं, मोथा काटी थे, पकड़ पकड़ ना बोलो फालतू में यहाँ। बप्पो, हमरे पता नाहीं कौने मेहरारू से बियाह करवाए दीनी, कंटाइन घत खाए लियत ही। ए, बस ज्यादा जवनिया जहाँ तहाँ रख्यो, तका बताए दी थे, पोंछ दियो। नहवा से कनवा में यहाँ डाल देवे नहवा। एका बताए दी थे, तमीज से रहे हो। अच्छा करो, हलो। फैलाओ। ई मेर करा जावा जाता है कि या यस भौरा जावा जाता है? यस कहीं भौरबो करो, घसियो निकारो, हैं? बहुत हरामिन मेहरारू यार। छुट्टी में। प्याले दे अबे, हाँ। फाट जाए नटिया। हरामी नहीं, बड़ा नीक है, जो वो। हथवा नाहीं चलत है, जल्दी जल्दी चलाओ। अरे तू ही चलाइ लियो, लियो। चलाइ लियो। चलाए तो लेबे करब। हाँ, तोरे चलाओ। आशा हम। हाँ, चलाओ। लहसुन आए है भौरा। या लहसुन काट दिस हे, हाय रे रमाई, दहिजरे कुत्ता खाए लियत है। ई जितना लहसुन आए बैठवाइसी, वसे ज्यादा तो लहसुन उखारे काटे डारत। फालतू में यहाँ ना करिया। भाग जा रे, भाग जा दहिजरे कुन का, भाग, भाग, भाग। भाग, हम काई लिया, भाग, भाग हरामी। हे भगवान, ई दहिजरी पुतवा हमार पीछा नाई छोड़त है, इतना गरियाइत है तब्बो, का करी हम? घूटो, घूटो पानी, यह करो तू। का हुआ? का हुआ? हाँ। जब देखो तब बगैर काम का हमें गरियावा करत ही। के गरियावा करत? के गरियावा करत है? हाँ। तू जनता ही ना हो जैसा है, तू का बताई खोद खोद। तो तू हमरे ऊपर का यार गुस्सात हो? तब गौवा वालन के ऊपर गुस्साई, तूसे कहेन कि हमार शादी जहाँ हम चाही वहीं कइ दियो, तब तू कहो कि नाहीं सार, हम जहाँ चाहब वहीं तहार शादी होई। तब कवन गलत है? राम मिलाए जोड़ी, एक आन्हर एक कोढ़ी। कहा, कहा तू, कहाँ कोढ़ी दिखाई दीत है? तो वह कहाँ आन्हरी, कहकुथ हुए सरऊ। कहकुथ हुए। तब तू जब कह के लायो रहा, तब तू कहे के चाल चलन नाई पता रहा कि कौन मेर के मेहरारू ही? सभे सुनत है यका, तोही नाई सुनत हो। सभे के सुनत है, तू सुने रहा? हाँ, बिल्कुल सुने रहा। तब वही मेर मेहरारू हेर के लाए हो कि हमहू सुनी? सभे सुनत है, सभे सुनत है, मिलजुल के रहो। मिलजुल के रही? हाँ। हमें नाई लागत है कि ज्यादा दिन तक निभई। और ज्यादा भड़कौ ना हमरे ऊपर ना, दो सोटा जड़ देबे। घर के एको काम ना करब, तू ही जाए करो। करबो कैसे ना हो? करबे कैसे ना? हाँ। जबरदस्ती करवाइबो तू यार? बिल्कुल करवाई। तो बाप हो रहे हो कि कसाई? हम कसाई होई। कसाई हुई, भाव बतावत हो। और कहूँ तू का लड़की नाई मिलत रही, बस यह मिली रही तू का। तो का? अरे तू खाली गलवा उज्जर देखे रहा बस। कसाई करे, कसाई मनई ना हो। मनई काहे ना हुए? हम कहाँ कहिथे कि मनई ना हुए? हाँ तो? ज्यादा भाव ना बताओ हमें। तो जा भौरो, हम ना भौर पाई। भौरबो कैसे ना हो? अरे यार, करत रहेन तब फालतू में यहाँ गरियावे लाग। तो तू का चुपचाप सुन के करे चाह रहा? तो यार, हमरे तरफ से हो कि मेहररुआ के तरफ से हो? हम कोई तरफ से ना हन, हमें काम चाही बस। और तू कुछ ना करबो? कुछ ना करबे। खूब के पाल पोस के इतना बड़ा वैसे ना कह दिया। अब कुछ ना करबे, एको काम ना करबे। अब हाथ गोड़ हमार कौनो काम ना करत। काम ना करत है तो खटियो पर रहे तो हियाँ कैसे पहुँच गयो तू? अरे यार, तू तनिक भर चलित है, उठित बैठित है, वह तो का भारू है। भारू ना है, लेकिन कहूँ ना कहूँ देख के हमें गुस्सा ही लागत है कि तू गलत मेहरारू से हमार ब्याह करवाई दियो। तो तोही कौन बहुत सरियारी खो? जब हम बाप के नजर में सरियर के ना है, तो हमें घरे रहे कौन फायदा है यार? तो जाओ कहूँ बूढ़ भाड़ आके मर जाओ। हाँ, तो यह तो चाहत हो, लेकिन ये हुए ना देब हम ना। आए हुआ हमसे अंगराए हो। देखो, जब ना निपट पाई है अपना, तो यहाँ हमसे तुरिया है। कहाँ रह गए यार, वही ना आए, तो केउ देख ना लिए, सबसे बड़ी दिक्कत है। अरे यार, हम तो डराए गए ना, हम कही क्या आए के पकड़ो। ला। जान तू का हुए? का हुए? साड़ी हुए। हाँ। देखो। ई कै रुपया के लिहे? 5000 के हुए। चोरावा तो नहीं है? अरे यार, तो हमें चोर समझे हो का? अरे, हमको के जाने। चार बोरा घर से गेहूं बेचे ना, तब साड़ी खरीद के लेके आए। अरे बाप। और ये बताओ, तार कमवा होई कि नहीं होई? सर, वो टारा करते हो, आज हो जाए, काल हो जाए, फिर आदमी का फोन करत है? हाँ? वो कहा था ना? हाँ। बड़ा हरामी है, फोन लगा के हरदम चेक करत है। नहीं तो फ्लाइट मोड मार दियो, कहने पे फिर करी। हाँ, सही कहा। फ्लाइट मोड मार दियो। सही कहे, मार दियो। बस, चलो। अब निश्चिंत मत हो। अब ई बताओ भैया, हमार तहार रास्ता के कांटा हटी कि नहीं हटी? हट जाई, हट जाई, बहुत जल्दी हट जाई। का करी, ऐसे इतना गरियाई थे, इतना गरियाई थे, इतना। अब यह है कि खाना पानी न दिए, ऐसे कुत्ता नहीं है, दे दिया करी, बहाई दिया करी कवरा, तब चाहे हाँ, तो कुत्ता वे घती दिया करो। तब चाहे रोटी मांगे तो आधी रोटी तूर के ले, तू ऐसे करो। हाँ, सही। इज्जत बिल्कुल ले ना करो, और ओकर जैसे कुछ तीन पाँच करे ना, जरूरत है जड़ दिन करो खींच के। हाँ, सही कहा था। तब वो घर से छोड़ के अच्छा, छोड़ो, के दलिद्दर के बात, तू अपन बात का। अरे यार। सब ठीक है? बे, हमार तो नाहीं ठीक है यार। हाँ, नाहीं ठीक है। हमार पता नहीं, मने नहीं लागत है। हमरा कहते यहीं कहूँ जमीन उमीन मिल जाए तो यहीं ले ली, तो यहीं रही था। हाँ। तब ले लियो ना हो तब। अब लियो का, चल भाग, चला जावा, जावा जाए। अपने खेतों में एक बिस्सा दवाई दियो ना। हाँ, सही कहा था। बस अच्छा। हम घर बनवा के किराना की दुकान खोल ली तो हमरे खेत रोज आए तेल साबुन खरीदे और हम बेचब। हाँ, सही। हाँ। बढ़िया रे। हाँ, तो अपने आदमी से कहो एक बिस्सा बेच दे, बस हम ही खरीद ली। हाँ, ठीक है, हम कहबे कौनो मेर का। लेकिन यार, ओका जल्दी हटवाओ यार, रास्ता से जल्दी हटाओ यार। सही कहा था। हाँ। अच्छा, ठीक है ना? हाँ, काबे तार खुल गई है का? लाओ बांध दी। नहीं बांध लेबे हम यार। अरे भाभी। हाँ। यह का कर चुके था? अरे, और भाई साहब, क्या हाल? का हो भैया? बुआ का लड़का। बताओ थे भाई, तो ना हाथ तो मिलाओ यार, रिश्तेदार हुए भाई। रिश्तेदार ही नवा नवा रिश्तेदार कहाँ से पैदा हुई? कहाँ नवा रिश्तेदार? जहाँ देखे अपने बहन का तहाँ तो वही है कि जइए घरा वालन के लगा। तो घरा जाए के चाही, बहन का घरा ले जाए के चाही, बलाए के खेतवा नहीं, नहीं, आपके बात बिल्कुल सत्य है, आप एकदम सही बोला जाते कि रिश्तेदारी घरे होते, बहरे ना होते। हाँ। तो जैसे हम ऐसे कहीं जात नहीं, गाड़ी हमार वहाँ खड़ी है, देखत ना हो? हाँ। तो ऐसे कहीं जात रहे तो यहीं मिल गए, तो हम गोहराए लेन कि आओ, यहीं आओ। अरे ना, दातुन तूरा, दातुन। दतुइन तूरे आ रहे हैं, तो यहीं मिल गए, अब घर आवत रहे ना हम। घर कौनो भी बात रहे तो घरे आए मिला करो यार, रिश्तेदार हो तो। यहाँ खेत उखड़ी में मिल जात है, पेड़ के तरह आए यहाँ। कहाँ, कहाँ यहाँ गन्ना उखड़ी है? पेड़ है, नीबी पेड़। इतना ना वो करो। इन्हीं तो बगियावा होयो। और ये हथवा में का ली? ई साड़ी लाए हैं भैया। साड़ी ला रहे, खेतवा में दिया तू। हाँ, दुबई से इतना कमाई का, तब ना लेके आई हैं। हाँ, बात करे। दुबई से आना भैया। कौनो एंगल से तोहरे रिश्तेदारी में मैच नाहीं करत है। अच्छा। अरे का यार, हमार बानर खत मुँह है का? हाँ, 3 साल पे आए हैं। हमें वैसे ना मतलब है। तब रिश्तेदारी में का मैच करिए? जब बुआ का लड़का हो, दूसरे खानदान का हो, तब कैसे मैच करिए? आए बात करे। जोड़ से चिल्लाओ ना, हम तुमसे ना निपट पाई। जाई थे हम भैया से कही थे, ऐसे ऐसे बात है। अरे जाओ तो बताई दो यार, जाओ। पता नहीं कौन के साथे हुआ, खेतों में मिले। हाँ, जा, जा। ई के हुए हो? पता ना, बहुत हरामी है। तोरे गाँव में? ई देवरवा हुआ, मतलब दूसरे चाचा का उनके हुआ। बड़ा हरामी है, हरदम सक्कात है। इन्हों के सार के केहू काम बनाई देबे हम। एका ना कहियो आदमी आदमी बुलाए के ना, बस एका दुई हाथ या चाहे एका हाथ ओकरा तुरवाई दियो। तुरवाई दी, इनका सार का हम सूट करवाई देबे। हाँ, सूट नाही, तुरवाई दियो। ठीक है ना? चली था। अच्छा, जाओ, काल परसों फिर हम अइबे, हैं? हाँ, ठीक है, ठीक। कहाँ गई रहा रे? गए ना चौराहा पे, यहाँ काहे? चौराहा पे तू का करे गई रहा? गए ना कपड़ा लावे। देखी कौन कपड़ा लाई है। देख ली। साड़ी लाई है? हाँ, लाए नहीं। जब हम तुका पैसवे नाहीं दिहन, कलिया मांगा रहे, तो साड़ी आज कैसे आएगा? हम धरे रहे, चोरा ओरा लेके चली आए। तू ला तो दिया था, पहिरावे था। तब क्या पहिरावत है? दूसरे गाँव का आदमी आके पहिरावत है? आए भाई, बात करे। कै साड़ी लाए भाई? कै साड़ी लाए ना? हाँ, कै साड़ी लाए भाई? जब से तार शादी भई, तब से हम सड़िया नहीं लाए। लाए हुए, वह शादियों में वह कुल पुराना पुराना पहिरी थे ना, वो लाए दिया। जब तू सड़िया नहीं पहिरा थी, सलवार समीज पहिरा, तो साड़ी तुमका का करे हम लाए दी? सलवार समीज पहिरी थे, तब घर में रहते काम करते तो सलवार समीज पहिरी थे। तब साड़ी का उम्मीद ना लगावा करो हमसे। तब कहूँ जाए रहते तो साड़ी में यहाँ जाए थे। बहुत बाजा देखात हिस ते। हाँ, बाजा देखाई थे। धोई दियो भाई। धोई दियो भाई। बात जाने मर पे करा। धोई दियो भाई। यह गाँव के लड़के सारे बड़े हरामी। देखो कुल माइन ही पाता भर गिराए देनी, एकदम पूरा अमरूद तोर बहाए दे। अबे बतिया बतिया रहा, यक्को लागो नाई देखा, सब तोड़ डारिन लागत है सारे। का करत हो बप्पा हियाँ हो? ए बप्पा! का हो? हियाँ का करत हो? तू का नाई बिलगात? हमें का बिलगाई? कौनो काम धंधा करते हो तब तो बिलगात की काम करत हो। अरे देखे आयन हा यार, कुल तूर बहाए दिहिन, अमरुतवा भर नाश कइ दिहिन। ऐसे आओ ना, साफ गोजर होई, काट ली बस उछिन होई जाबो। सही बोलो ना, लठिया से मार के लोट जाबो जोड़ता है। का? कहत रहन कि कवन गोहूँ ले आई, बोवे खरती। अरे जवन बढ़िया होए, दुकानदार से पूछ ले, ले आओ। अरे तो बढ़िया तो कुल वह बतावत हैं कि सब बढ़िया रहत है, तोहरे निगाह में यह कौन गोहूँ है? अरे यार, कौनो ले आओ, बोए दियो भैया बस। कुंदनवा ले आई? ले आओ, कुंदनवा ले आओ। वो ठीक होत है गोहूँ, हाँ, मोट मोट होत है। ले आओ। और उधरिया परतिया वाले में का बोवे के है? लाही बोए दे हो। ओमा लाही बोए दी? हाँ। अच्छा, तो हम सोचत रहेन ना। हाँ। हाँ, का हो मुदीर? तोहार कौनो रिश्तेदार आए रहा? आए रहा बप्पा रिश्तेदार कौनो? हम वहीं तक घरे रहन, कोई तो नहीं आवा रहा भैया। नाही भैया, क्यों ना आवा है हो? वहाँ तोहार मेहररुआ वहाँ खेतों में निबिया तरा, वहाँ नैन मटक्का कर रही, का जन कौन रिश्तेदार से, काहे कि रिश्तेदार हो। ये का कहत हो? हाँ। तोहार दिमाग उमाग खराब है? तोहरे घर के औरत हुए, तोहार इज्जत उछली कि हमार उछली? यार बताई देन तो दिमाग खराब है। मेहरारू हमारे में ना कह सकत ही भैया, तू गलतफहमी में रहे हो, क्यों दूसरे के मेहरारू रही हुई कि ना? अरे मेहरारू, हाँ, तू ये बताओ, आज ना काल तू देखे हो हाथों में कुल लिए रही साड़ी वगैरह, ऐसा पन्नी, हरा हरा पन्नी रहा। हाँ, हाँ, वो तो अब्बे तब है ना, बजरिया लाई खरीद के बतावत है, साड़ी लिहा रही बजरिया पप्पा। ना कुल लाही, वह लेके आ रहा, कह रहा दुबई से हम आए हैं तो आ रहे हैं मिले, तो हम कहन खेतों में काहे आए हो, तो कहते खेतों में देखेन तो हम चला आएन खेतों में ही हैं। अच्छा, अच्छा, रुक जाओ भैया, ये बताओ पप्पा, तो का पैसा दियो है? हमरे पैसवे नहीं रहा, जब बैंक के गवे नहीं केन तो पैसा कहाँ दियन हो? अच्छा, तो का मतलब है सही कहा थे जौन सड़िया वाला बतिया, साड़ी लेके आई हूँ अब्बे, हम तो महीना देखेन है। साड़ी लेके आई? हाँ। तो तू पैसा तो नहीं दे रहा? एक चवन्नी हम नहीं दिया, मेरे पास है ही ना है भाई, कल यहाँ गए ना बैंक का, यहाँ फिंगरवा नहीं लाग। ते पैसवा नहीं दिहन, ते सड़िया कहाँ से पाई गए? पूछो तो। कही थे वो आए रहा और एकदम ऐसे लगा हो के ऐसे बात करे और कहे हम सऊदी से आए हैं, तब लेके आए हैं साड़ी, कहे रिश्तेदार हुई। हम कहेन और रिश्तेदार हम पहले देखबे ना कि नवा नवा रिश्तेदार कहाँ बन। सब तू का लागे बप्पा, सब तू का लागे। हमें का लागे रे? तुका देख सुन के ना बियाह शादी करे के चाहत रहा, खानदान देख लेतो तब शादी करते हो। ससुरो जिंदगी भर में तोर ठेका लियान, तोर मेहररू रखाई बैठ के। जब हम कहन हम जाई थे, कहि दे भैया से, आई थे जैसे मिर्चा। अब्बे हम पूछी थे, खबर ली थे उनके, तू परेशान ना हो। एन्ने बुढ़ऊ बाबा कहिया आम अमरूद में बात जाइए, हुआँ लंगूर अंगूर लेके चला जाई। बप्पा। पोटा मार लेटाए देब उन्हें घरे में। तो तू ही जाओ, पूछो ई बात, पूछो कहाँ पाइन साड़ी? साड़िया कहाँ रहा, कहाँ लेके आए? तू पूछो नाहीं रहा? हम नाहीं पूछे। अरे हम पूछेन तो कहिस कि बाजार से खरीद के लायन है। खरीद के लाए हैं? हाँ, अब तो पूछो, देखो तुमसे का बतावत ही। अच्छा ठीक है, लेते हैं हम खबर। हाँ, खबर लियो। मुदीर भैया, बहुत बढ़िया काम किहो जौन तू ई बात हमें बताई दिहो। तो यार, गाँव के बात है, कैसे ना बताई यार, भाई के बराबर हो यार, तो नहीं बतइबे। अब ई सब बात हम निगाह हम रखे रहब, परेशान ना हो तू। पता लगाए वो क्या रहे ससुरऊ, उन्हें घरे आवे के चाहत रहा, वो रस्ता में काहे मिल के गए? हम कहें तो उठा कहते कि अरे हम, तू ज्यादा अंगराव ना, ई ऊ कहते हम ई चोर बनावत हो। तू परेशान ना हो भैया, बहुत बढ़िया काम किहो तू। अब तू जाओ घरे, और दादा हमरे कहे पूछिहे तो अब पता चल जाई कि कहाँ पाइन सड़िया। जा जो अब दादा जी हैं, अब देखो, अब दूध के दूध, पानी पानी हो गया। आओ चलो तू। ई हैंडल हुआ, नल हुआ, मोटर ना एक ठो लगा लिया था दहिजरी। ए बच्चा, यहाँ आओ। हाँ, बोलो। ये बताओ, तू बाजारे गयो रहा? हाँ, गए ना तो। ये बताओ, जब तोरे पैसा कौड़ी ना आए रहा, ना हम देहन, ना खदेरू देहन, तो तू साड़ी कहाँ लेके आयो? साड़ी वो हम लेके आए ना। हाँ। अच्छा, हमार अम्मा जात रही तो रास्ता में मिल गई रहा। हाँ। तो नहीं के पैसा के ले लिया ना, हम कहेन अम्मा हमारे साड़ी ना है, ना बुढ़ऊ ले दिए, हाँ, ना नहीं ले दिया। तो अम्मा तोहरे कहाँ जात रही रस्तवा में? बुआ खिया जात रही। तो ऐसे हमरे बजरिया दे, नदिया वका उतर के हियाँ आए ना। काहे? वो बाहर वो रोड पे यहाँ और क्यों ना जा सकत है? अच्छा, अच्छा, अब समझन। और कवन रिश्तेदारवा रहा जौन खेतवा में आवा रहा बच्चा? ऊ? हाँ। वो हमरे बुआ के लड़का रहा, काहे? अच्छा, तो सड़िया वह दे गवा है? जाओ ना, समझ जाओ। नहीं, समझ ना जाए, सही सही बात बताओ, लीपो ना हमरे सामने। हाँ, बुआ का लड़का दुबई रहत है, आवा रहा, मिला है। तो घरा ना आवा? तो घरा ना आवा, बहन से काम रहा तब हमसे मिले हैं। तो बहन से कौन काम? बहन से खेतवा में काम लागत है? खेतवा में कहाँ आ रहे हैं? निबिया के पेड़वा लगा रहे हैं। तू चुप रहा पहले। निबिया के लगा? हाँ, गे ना दातुन तूरे। अच्छा, बुरुस वुरुस करत हो, दतुइन के का खरती गई रहला हवे? पतियो काम रहा, गरमा रहा पानी। बुखार है इनके, टाइफाइड है, पियत थी। भाव ना बताओ, सुबेरवा हम पूछा तब का बताइस रे कि अपने रुपए के लायन है, तुमसे का बताइस? का ज्यादा नहीं हमारा सारे। बदसलूकी ना करो, इज्जत से खड़ी रहो, का कहिन? का थी हमार अम्मा जात रही बुआ, ये तो रस्ते में लेके दीन। अम्मा इनके लेके दीन ही। चला जाई था ससुराल तो 10 रुपए हाथ में नाई धरत ही। अम्मा लेके दीन ही साड़ी। तू दियो राम रे अम्मा का कमाई का, तो दे दिए। तब तोका साड़ी कैसे ले दीन रे? अरे, वही लेके दीन ही, वो बतावत तो ही, वो कौनो आवा रहा सार खेतवा में। हाँ, तो खेतवा में आवा रहा, मुदिरवा कौनो झूठ थोड़ी बोला, तो सही बात है, शिकायत करो इनके। तब बुलाओ का तो हम मिल ली, कौन रिश्तेदार होए। बुला लियो तोहरे सबे, जब जान गए तो बुला लियो। तो तू जा, बताओ ना। बुलाओ ना, क्या खबर है, कहाँ रिश्तेदार है, जाओ बुलाओ। तब दे अपने बुआ के लड़कों के नंबरवा। काहे दे दी? तब हम देखी कौन रहा। हम बुलाए दी था। हाँ, बुलाओ। हाँ, बुआ का लड़का बुलाए दी था, भाई लागत है बुलाए दी था। तो बुलाओ, बुलाओ, हमारे मुड़े तांडव ना करो। जाओ बुलाओ। बप्पा। का? यस काम ना बनी। हाँ। इनके भैया के यहाँ बुलाओ, शिकायत करो इनके। इनके जितना करतूत है सब बताओ, एक एक काला चिट्ठा खोलो इनके। चल लगाओ फोन, लगाओ फोन। हेलो, नमस्कार, नमस्कार। अरे हाल चाल छोड़ो भैया, तत्काल तू हमरे घरे चला आओ। का भा? हाँ, इमरजेंसी न है बाबू। का भा? दादा यहीं खड़ा है, लियो, दादा से बतवाई लियो, लियो। हेलो, हाँ, खुश रहो भैया। हाल चाल सब बढ़िया है, तब घरे हमरे होते तो। अरे नाहीं, कौनो वो साफत वाली बात नाहीं, आराम से आओ, लेकिन घर हमरे आओ। हाँ भैया, आज ही ना आवे थे, आज ही। ठीक है, ठीक, ठीक है, और का, रखो। का कहे? कहा थे कि आई थे, और का। तब चलो। सुनो, तुसे आज तक कौनो रिश्तेदार खेते में मिले रहा? कब्बो नाई मिले दादा, कब्बो नाई मिले। अब उन्हीं से पूछा जाए कि कौन रिश्तेदार हुए आए के खेते में मिलत हैं। हमसे तो कब्बो एक भैवो सार खेते में ना आए मिला है हो। अउ कवन रहा कि जौन ऐसे खेते में आइके मिला। चलो आवे दे तब खबर लीत। तनिक भर कुछ होई, सारे जोरते फोन लगइहैं। जय राम काका। जय राम, जय राम भैया। का होइगा? अब का बताई, का होइगा भैया? फोन किया रहो कि अर्जेंट आओ, कवन चीज फाट परा? ये बताओ। जय राम। का होइगा हो? पहचानत होबो ना? अरे अब ये नहीं एकटान रहे कि जुरते हो तो पहचानित काहे नहीं, भड़कत काहे हो? भड़कित काहे के, बताओ दादा इन्हें। ये बताओ तोहरे कौने बुआ क लड़का दुबई रहत हो? हाँ, रहत है एक मिला। का नाव? नाव तो ओकर राजेश है। राजेश। तो वो आवा दुबई से कि अबहीं दुबई है? नाहीं, अबहीं नाहीं आवा है। काहे, का बात? तोहार बहिनिया कहा थी कि वो दुबई से ओका खरती साड़ी लेके आवा। अरे तो भेजिस होई भाई। अरे वो अपना आवा रहा भाई। नाही, नाही, अपना ना आवा होई कोई। अरे गउँवा के कोई लावा होई दिए, काहे, का होई गवा? अरे यार भैया, बस घर से बहरे कह दो, काम करे के जाए, खेते जाए कह दो, तो कही हम घर से बहरे ना जाबे। अब बस जानत हो, गाँव बहरे गए रही, नीबी पेड़ के तरे खेते के लगे, वहाँ खेते के बगली खड़ी होके वैसे बतवात रही, हमें देखिन मने आके बताई नहीं। अरे तो बताओ, जब तोहार खेते बगली खेत है तो हुआँ ना जाए? अभी कहा तो कि खेते नाहीं जाती, अरे चली गई हुआँ जाए तब दूसरे मरद का बुलाए के बात करी। ये बताओ, तोहार अम्मा कहूँ रिश्तेदारी में गई ना आजकल मा? नाहीं, वो तो घर ही ही। तब वो कैसे कहत रहे कि अम्मा हमार साड़ी दिहिन ही? अरे डरात हुई हो, तुझसे सबसे बतावत कि हाँ, ये ऐसा है, वैसा, तोरा सब भड़के लागत हो, जोरता ही ना। भड़के ना, हम आराम से, हमेशा वो आराम से हम बोली थे भैया, वैसे जब बोली थे। अरे तो डरात ही कि कौनो जरूरी है तो साड़ी लाए तो भाग का आखिर में। अरे भैया, वो अम्मा तोहरे दिए होते तो कौनो दिक्कत ना रहा, वो खेतवा में जौन आवा रहा, वो लेके आवा रहा। यार, खेतवा में गउँवे के मनई लाई, जे जानत पहचानत होई, घर आए होई, ना मिले होई कोई। भूसा के ऊपर लीपो ना यार, साफ हम घरे रहन बाबू, हम कहूँ गबे ना किहन, तब कैसे घर आवा ऊ हो? काहे टट्टी पेशाब करे ना गए होई कहूँ? हम कहूँ ना आई गए हैं, संझवा तक घरे रहन बाबू। तब कवन लड़का रहा यार? अच्छा, तो बथुआन तो का भवा, आखिर में लायक साड़ी दई गा होई है, कुल हाल चाल पूछिस होई और का हो? अरे, तो का घरे ना आवे के चाही हो? अरे, तब ना टाइम रहा होई, कहीं से बहनी जल्दी लियो, हम जाई। अच्छा, 1 घंटा खेते में खड़ा रह सकत हैं और घरे आवे के टाइम ना आए। ओहो, अब तोहरे सबसे जैसे ना बोला बतवावा चाहत रहो, जब जानत पहचानत ना है तो ओका पहचानत रहा होई, तो दई गए। तू लीपत बहुत हो यार, लीपत है। देखो, असलियत बात तू काहे नहीं बताते हो यार? यार, तो बतिया भाका एका तो बताओ। अरे, बतिया यहाँ भवा यार, वो साड़ी लेके आवा धीर तो घरे हमरे काहे ना आवा? यार, कवन पहाड़ फाट परा भैया? अब ये देख लियो, झुठाई ही देख लियो, तू कहते हो भाई वो दुबई से ना आवा है, और मैं कहते हूँ दुबई से आवा है। अरे, तो फिर कही थे यार, डरा थी कि वो रहत है दुबई, ठीक है, भेजी सोई, कही सोई अम्मा पहुँचवाए दियो, तो वो बूढ़ पुरनिया कहाँ आवे, केहू खाते पहुँचवाए दीन होई। अब एक बात समझ लियो, तू जौन कहा जात है मानत ना आए हो ना, कहियो पकड़ा जाई रंगे हाथे, तब समझ में आई तुमका। गलत ही, गलत ही। बदतमीजी ना बतवा, बदतमीजी ना बतवा। बस ये, अब जान जाओ, लांछन न लगाओ, इतना बताए दीत है। ठीक है बाबू, अगर तोहरे कहे मतलब है, जहाँ कहत हो। तो भैया देखो, जब आँखी से देखा जाई तब हमें भरोसा होई, बीच हम नहीं है तोहरे सबके कहे हम मान लेबे हो। ठीक है बाबू, कौनो बात ना है, लेकिन हम कहन तुहका बताए दिन, बाद में कहबो कि हमसे ना बताए रहे, तोरे अपने मन से हर चीज का। अरे तो मर्दे का फोनो तो बताए सकत रहो, बताओ 50 किलोमीटर दूर दौड़वाई लियो झूठ है। अरे चलो आए तो कहूँ दूसरे घरे आए हो, अपने घरे आए हो। अरे तो नीक कामे से बुलाए होते हो बाबू, अब इतना देर होई गया बैठा, क्यों पानी तानी तक के नहीं लायो? घर में ही महारानी। अब घर में यहाँ लेटी हुई है भैया। नहीं तो वो वैसे बड़ा छड़ानो हमरे सामने जल्दी नहीं निकरी उकरी। वो बात सही है, बड़ा छड़ा हो, लेकिन भाई हो भैया तो जैसे हाँ, तो होई तो, लेकिन वो हमार मान सम्मान करत ही, ठीक है? वो हरदम सोते रहा थी बाबू। जाओ, हाल चाल ले लो, घर में जाओ। यार, तब ई बताओ, इतना इतना खेते काम करेबो, घर के काम करेबो, तो आदमी थका नहीं लागत है? यह काम ना तोरत ही बाबू, यह पड़वा निहायत है, इनहू इनहू ना जाग राजी होत है। तब देखो, वही देखो, जब तोहार लड़कवे नहीं करे राजी है, तो वो तो तोहार पतुआ हुए हो। मजूर लगावे पड़त है भैया। तो कौने दिन रात खती मने लड़कन का ले जाबो, पियर देबो? हाँ, तो अब सोवत ही भैया, वह देख लियो, हम ऐसे बुलाए लिहन कि बताए दी, बाद में कहे वाला ना रहा कि भैया ना हमसे बताए। हाँ, हाँ, ठीक है हो, चलो। भेटाए लियो तब जाओ। कैसे मिल लियो। सोवत हुई, सोवे दियो, का भेटाए लियो? अरे ना, ये तो जान पा पूछ लियो कि क्या रहा। अरे, तो बैठो, पानी दाना कह लियो, तब जाओ। हम घरे पूछ लेबे अम्मा से ना, तू काहे परेशान हो? अरे जब हियाँ बहिनिया तहार करिस तो अम्मा से का पूछ लेबे, जाओ एक बाजी मिल लियो तब जाओ घरे। बहुत कचाहिन करत हो दोस्त, तोहरे माने के पड़ी। जाओ घर में ही मिल लियो। तू उल्टा ना बोला कर। उल्टा का बोली था यार, जीव जरा है। वही मेर तू देख सुन के करबे किहो है और हमरे ऊपर लक्षण ना लगाओ ना, हम लठिया मुँह में पेल दिया। शादी करे पहले गाँव में यहाँ ठोक बजाए के देखा जात है, पूछे के चाहिए और चार आदमी से ना कि कौन मेर के परिवार है। अरे यार, गाँव बाजार के चाहत है कि हमार बहन बिटिया के शादी ब्याह ना हो। हाँ तो ठीक है, और का, भवा तो गया। नात बात के सामने हरदम करकच ना करा करो। का होइ गे काका, वो तो कहा थी कि भैया भेजिन रहा, तोहरे सब यार झूठे परेशान किहा हो का? अरे चलो मिल लियो, बात खतम भवा भैया। हाँ ठीक है, जाइत है, पाए लागी। जय राम। अरे पानी वानी पियो रहा? हाँ, पानी वानी पियन रहा। ठीक है, ठीक बाबू, चलो। लेकिन वस तो बहुत हंसत हो, एक पीस मिठाई नहीं घर में रहत कि नात बात आई जाए तो पानी पियाई दिए। अरे भैया, सब रखा रहत है यार, सब यार वार मूस बिलार से उठवाए देत है यार। नहीं, नहीं, जैसे हम तो चलो घर के उठाए रहे, अब केहू तोहार नात बात आ जाए तो कौन मेर के इज्जत अरे तो इमरजेंसी में केउ जान रहा कि हिला के तू का आवे खाए? अरे भैया, तू कहूँ दूसर हो यार। तो यही लिए चीनी खाए के पानी पी लिहन है, लेकिन अब दूसरे सामने तो ना नाक कटाओ। अरे भैया, अब का बताई, तोहार बहिनी है यार, नाय रखाए पावती तो हम का करी? वो है कुल खाए लिए थुई लाग दिए थो नहीं? खाए ना लिए थी, लाके रख दे तो वो रखाए ना पावती, मूस उठा ले जात। अच्छा, मिठाइयो रखावे खातिर तो एक ठो आदमी चाहिए, भेज दी का हो एक ठो। जा बाबू, तोरे पूरे घराने संग भर पान जाओ। देखा तो कितना दिमाग लगावत है, मिठाई चाहिए इन्हें। चुप रहो सरऊ, जब नहीं लावत तो और कौनो मेर तो बहाना बनावे के पड़ी। बहाना में बनाए, वैसे बहाना बनाए बनाए हमार जिंदगी खराब कर दियो तू। जाओ काम करो, चलो। घर में केहू हइयो नाई है, और बलायन है, अब्बे आवत होइहैं, तो लगे बतुआवा जावा जाई। अरे बलाओ ना, हम आई गए। हाँ। और का हाल? हाँ, ठीक है, बढ़िया है। बैठो। अरे बैठे तो है ये, हम तो सुबह प्लान बनाया है। हाँ। हाँ। और बताओ हाल चाल? और सब ठीक है, अपने कहा? अच्छा, ये बताओ, सड़िया वाला मैटर कोनो फंसा तो नहीं रहा? कुल दहिजरे पूते पूछत रहे कि सड़िया कहाँ से लाई, का किहू, का नाई किहू। हाँ, कुल बहुत पूछा रहे, बहुत मगजमारी कुल किहा है। बा, कुछ ना जान पाए, बहाना मारे तो तुहसे केउ सीखे? सही कहा। हाँ। तो क्या जान पाए? अच्छा, ये बताओ, बुढ़ऊ तोहार कहाँ गई? अब बुढ़वा कहूँ मरत होई दादा। और तोहार मर्दा? मर्दा बड़ा हरामी है, वही वाला कहूँ होई। हरदम तो खुर्रहे में लाग रहत है मिला। तो जा बहरवा देखा कर, कोई आवत तो नहीं है? ठीक है। कोई आई तो जुरते बतायो हमें। हाँ। और बताओ साहब। और तो ठीक है। अरे यार, तो अंगूठी अंगूठी चानी खुई कुल? हाँ। चाही? नाहीं, हमें नाहीं चाहिए, हम तो देख लीत ना। अरे बड़ा मस्त। ये ओकरे नाव का दहिजरे पूते के ना पहिरा करो यार। हाँ, ठीक है, एका निकार के बहावे। हम देबे अपने नाव से, B से देबे, R से देबे, ओका पहिरो। हाँ, ठीक है। हाँ। ये ऐसे पहिर लिहे ना। अरे यार, पहले तू आए रहा जब बियाहवा नाहीं भय रहा तो बहुत मोटान रहे, पता नहीं किसे दुबराए गयो। हमें लगता है बहुत काम करे के पड़त है घर ना। अरे अब ना कहा यार, इतना काम करे के पड़त है। हाँ। कि दहिजरी पूते तनका टाइम नाहीं दियते हैं। टाइम का दे हैं? दिमाग खराब किहे हैं यार। देखो, हमरे ऊपर घर से फोन आवेला। हे, कौनो आवत बाटे। आवत है। आओ। हे मुदीर, पहचानो, ये लड़का रहा? काका, देखो, ये अरे भैया, का हाल है? वाह, मिलन ना। काका आए हैं, अब पूछे हाल चाल। क्या हो बाबू? अरे काका, नमस्ते। नमस्ते, क्या हो भैया? बैठ जाओ, बैठ जाओ, बस ना बात हुई पाई। आपका नात बात हुई। कवन नात बात भैया? अरे नहीं के बुआ का लड़का होई। बुआ का लड़का ही नहीं तो हुआ है, नहीं देखे रहा। तो देख ले क्या फाड़ फाड़ के ऐसे। हरामखोर। इधर है भाई। बैठ चुप कर। ये कवन में तो सब रिश्तेदार हो कि तुम्हारे पास तो यहाँ झुंड कुकुरों गति बटुरे चला। रिश्तेदार शक रहा दोस्त, आज तू पकड़ गए हो रंगे हाथे। ए, मुदीर नहीं रहे हो? अरे यार, आज हाँ, तो हम हो तो कहते वैसे ना भैया मिले रहा हम। तो मिले रहा। ऐसे सुनो, तोहार का नाम है भैया? हमार? हाँ। हमार तो राजेश नाम है। राजेश नाम है? हाँ। अच्छा, तू कौने जगह रहत हो? दुबई रही थे। दुबई? तो ये बताओ, तोहरे मामा के लड़कवा तो कहत रहा कि भैया अबहीं तू परदेस हवे हो, दुबई हो। हमरे मामा के लड़कवा? हाँ, तू हियाँ कैसे पहुँच गयो? नाहीं, अचानक में हम आयन बाटे। अचानक में आयन बाटे। अचानक में आयन बाटे। अच्छा। फोन करी दादा। हाँ, हाँ, लगा। और चाचा सब बढ़िया हालचाल? आराम से बैठो बाबू, जवानी का अपन जांगर हमें ना दिखाओ। नहीं, नहीं, नहीं। और भाई सब बढ़िया है? तेरा हम अब झलका। हेलो। हाँ भैया, अरे नमस्कार तो छोड़ो, तुरंत आई जाओ। अच्छा। जवन बतिया बताए ना, हम रंगो हाथे पकड़े हन इन्हें। केका बुलावत हो? हाँ, ठीक है, आओ। इनके भैया का। हाँ, तो मैं आवत है तो हम जाइत है ना। नहीं, जात ना हो, बैठो। वो बात ना है, उनके हमार नाई जमत पटत है भाई। हाँ, तो आज जम जाई ना, काहे परेशान? नाई जमी भाई, जमावे करते बहुत जने लपटियाने, लेकिन जमा नाई। हम हन ना, हम जमाए दिया। भाईवा से नाई जमत, बहिनी से जमत। हाँ। जमावत है। असल में गाँव के मामला है। और तू के हो बाबू? इन्हें के सथवा है ना। वो इनके काका के लड़का हुए। इन्हें तू चीन्हत हो? हाँ। अच्छा, ठीक। तू इन्हें चीन्हत हो? हाँ। अच्छा, ठीक है, आवत हुई भैया तो। या करत। आवे जो। का है? बैठो भैया, तो भैया बैठो। का करत हो? हम कहेन ना, नाई जमत पटत है, इनका का करे बुलाए? बैठो, बैठो। बैठी तो पहले इनसे पूछे तो ये हियाँ का करत हैं? ये हुए के भैया, तोरे वो लड़कवा हुए? अरे हम आ रहे नेवता दिए भैया ना, हमरे भाई बियाह तो थमा है, तो आ रहे नेवता दिए इनका। तो तू एकरे घरे का करे आए हो? तो यार कहीं ना कहीं हमार हुआँ के व्यवहारी बना, तो हियाँ नेवता ना दे हम। तुहे गाँव तो अपने छोड़ दिहन रहा, तू हियों नाक काटे चला आयो। ये तोहरे बोग लड़कवा हुए कि ना हुए? अरे तू चुप रहा यार, हमें बात करे जो बताई। अरे पहले हमें बताइबा हुए कि ना हुए यार? हुआँ तो बख्श दिहन रहा, कहा हियाँ ओढ़ दी तुहका। पकड़े हन तब ओढ़े वाली बात, तू खाली इतना बताई दे कि तोहरे बोग लड़का ना हुए। तू चुप रहा यार, तू का पकड़ पकड़ के आओ, हमें बतवाई दियो। बतवा। कार्डवा दे यार, चली भाग यार, दिमाग खराब किया। हियाँ नेवता दिया है सार नहीं के तू। तू हियाँ नेवता दिया है, जब हमार तोहार नाई बैठा तो तू हियाँ काहे आयो? अरे तो भैया हम कहूँ रिश्तेदारी नाई छोड़ा चाहित है ना, लगाए रहा चाहित है हम। हैं? हाँ। का लगाए थे? रिश्तेदारी। रिश्तेदारी? हाँ। तुहका बताए रहा ना कि आज के बाद तोहार शकल हम गाँव न देखी, गाँव तो चलो देख लिहन अपने बर्दाश्त किहन, तो हियाँ कैसे पहुँचे हो? अरे भैया, रास्ता पैड़ा तो पता हो जाता। पैड़ा पता हो जाता सार, बताओ, तोहरे वजह से ना हियाँ हमरे बहिन का कुल काव काव कहत है। काव कहत है? हैं? पता नहीं कौन कौन लक्षण लगावत है। तो लक्षण लगावत हो तो भेज दो हमरे पे, यहाँ लक्षण लगावत है तो। मार सारे मार। मारे का मार। बस ना। मार। मार सारे मार। मार। मारी रिश्तेदार बना ये। बहुत सारे के, बहुत सारे के। पकड़ो। छोड़ सारे का। छोड़, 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 छोड़। जब हम ले जाके कभी हम तो काहे मारत हो? मार सारे का। हम पुलिस बुला ले तुरंत, सब चला जाबो जेल। अरे तुम पुलिस पहले भैया बात तो सुनो हमारी यार। शादीशुदा लड़की आपस छेड़े। पहले इनसे करे बियाह करबो ना तो हम नैहरे तक जातो, काहे नहीं करी बियाह? तू जब जानत रहा तब जान के हमें कुदाई दिहाओ। अरे भेज हिला के भेज निकाल। निकल रे, निकल। भेज। जब तोरे दोनों मिला यह चाहत हो तब हाथ पकड़। हाँ, चाहित है। हाथ पकड़। हाँ, लाओ। जा, निकल। चल, भाग सारे, भाग। चल, डराई थे क्यों? चल। अब सुन ले भैया, हम्मे कुछ ना कहा जायो, ओकरे पीछे जाबो ना कियो, जाए जो मरे दियो। अरे बिहू का घर हो। देखत रहो, भड़कत रहो वही दिन बाबू। का बताइए, बहुत बड़ी गलती भई भैया, माफ करो हम्मे। हम ना जानत रहन कि सार इतना हरामी ठहरी कि हियों तक के पहुँच जाई। अरे बाबू, का बताई, देखो तोहरे समन्वय है, करो हमरे आले उल्टे वाला काम ना करे। समाज में नाक मार करके का बताई हम। अभी बात यही रहे जो खाली हमरे सभे जानित है। अब गाँव में जौन भाग के चुरै लाग। अरे बहुत घर में होत है यार, सबर करो कोनो में। ठीक है, सबर करी थे। अब सबर करे ही पड़ी। हाथ जोड़ी था, जाइस है। जा भैया, जाओ, जाओ। चलो भैया, फुर्सत पायो? फुर्सत पायन? दूसर लेके आए यार, तू परेशान ना हो। ये जरा कहते कि दबाई दी, बस तू खत्म हो जाओ। हमरे ऊपर ना भड़काओ यार। तब शुरू में कहें कि बिहावा हमहू के यहाँ ले चलो, देख ली मेहररुआ कौन मेर कही, तब तू कहे नाही, हम चलबे, हम जौन पसंद करब, ओकर राखे पड़ी तू का। अरे पहले यहाँ चलत रहा, अपने मन से कौनो ना करत रहे। चलो छोड़ो, अब लड़ो ना, देखियो कमी निकल गए, छोड़ो।